घी नाई रहत ना, तो हम ऐसे छिड़क के दलिया खाई ली। हे भगवान। इतनी तेज तेज छींक आती है, नकिया न चीज जाए। ये तो भगवान यही में दऊ एस मूतत है। का बताई, नकिया लागत ऊपरा चुई के हमरे। आछी! अरे मोरी माई हो। बहुत जोर छींक आवत है। देखा तोर ऊपर नसीब ना चुई गई मैं। कपड़ा उपड़ा में पोछत पोछत, पोछत पोछत, ऐसे कहा दिन नकिया कल्लाए लाग गया है मैं। हाँ, तो एक मारा कुल से चलिया ऊपरा ढकेल दी। आछी! अरे राम रे। तो का कराई आओ जब इतना तबीयत तोहार खराब ही है तो? तबीयत ना खराब है, नकिये चुई जाती है हमारे कानी काहे बरे। जुकाम उकाम जानते ही हैं भैया, आजकल का समय हुआ है। जुकाम उकाम छोड़ा, पोछत पोछत, पोछत पोछत, ए दुई रुमाल भर गए, ओका फेंक दे रास्ता में। अब साड़ी के पल्लू में पोछत पोछत आधी साड़ी के पल्लू भीग गया है। ओरे करे रहा, हमरो ऊपरा जी रहा। का बताई, दुल्हनिया कहाँ के, कहा थी ओकर बरे लाई गुड़ लइ आए रहे हैं। कहीं जावा ले जा खाए ओइले। आ भैया, तोरा बुआ मौसी लाई गुड़ लेके आई हैं। आछी! अरे मौसी, तू तो भरभंड कइ देत गया तनी के। ये खाए का? देख दुल्हनिया, तोरे मुँह में तो ना पड़ियो। तू तो बोला जी। ई का लेके आया है? का अम्मी वो नाक चुआए हुई है, का खाबो खाबो ना, खाबो। ए ले खा ले रे। नहीं, नहीं, तू अपन लीन जाए का, दूर रख रहा है, का अपन लीन जाए। अरे या कुल हिम छिड़के यहाँ भैया के का खाई। अब ना झिल्लिया खाबो। खोल को हम छिड़क दे। आज तो ही हम एका दिखावे ना करबे। तो का खाबू तू सब भैया? तू एका ना अपन कहो, एका जाए लगो लीन जाओ, अपन घरे तू जाए खाई लो। हे भगवान रे, का मौसी तू तो नरक करती है, तो खनवो ना खाए पाए, के हम इनके बोलाए से? क्यों ना बोलाए? अरे पूछा जिन, देखत या एक साड़ी भरी है पोछत पोछत। जा का बताई? साड़ी रखी है, दूसर तू बदल ले तू। अगर हमरे हियाँ घी नाई रहत ना, तो हम ऐसे छिड़क के दलिया खाई ली। हे भगवान राम। भाई देखा, अरे राम रे, संभाले रहा अपन। सड़िया खराब कर दी, नाक चुआ चुआ के मारी नरक कर दी यहाँ एन। अरे राम, मारे गंधवा। का बताई? जा हमार साड़ी दूसर लेके आ, हम एका ना पहिरब, जानू कि ना? हमको ना जाती कपड़ा बदले, हमका नहीं पता रहा कि दुल्हनिया रे, वह गुड़ लेके आए है, जा काली चाय बना के हमरे हियाँ गुड़ आम ओका बने, पर तोहरे गुड़ ना छुअब। ए, मर देखत है? कैसे माछी छोपत ओके, हम ही पियब ना, तू सब जिन पीऊ ना। हमने हियाँ बर्तन में बनउबे ना करबे गुड़ रे मरी माई। पूछा जिन, इतना पूरा भीग गा है। ओरे करे रहा। ठीक है, पर हम ये गुड़ के चाय ना बनाउब। यहाँ जी करो। चाहिए ले आ बनाए के, घी हमरे लगे खुदे है गिरा। ये तेरी मालिक सिंह की कहाँ के तोहार बहिन है न कलजुगही। अरे भैया, तू ऐसे अपने घरे करत ही? ऐसे हमेशा करत रहित, हमेशा ऐसे। ऐसे पोछत रहित, सड़िए मछी भिनिन भिनिन करत रहत। ओरे करे रहा, हम तोरे लगे में ना बैठा, हम मेहर रहबै। जानू, तू आपन संभाल। चला ठीक है, हम जाते ही घरे में। हाँ, जा। तई जाई घर में तोरे नरक का जाई चारों कह दिए। अच्छे। मालिक छिनका जाई। आपन एका कूड़ा पूड़ा उठाए जा। इतना दिमाग खराब हो गया नाक छिड़के छिड़के, और ऊपर से हमन अभी अरे राम रे, तनी रुक जाओ दी। छी, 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 जे वो नहीं, कतहूँ बताओ ले, गोड़वो रखे जगह नहीं, तो हमको पूरा लीपे गोए माँ घर दुआर पकड़ा चाहिए तू अपन। अब हम ज्यादा करबो, ऐसे मुँह ना छिड़क दे तोहरे। हट जा, देखा दिया, कतहूँ, कतहूँ गोड़ रखा, छी, एकदम घिन लागत या। तो कानी कहा से अम्मा तोहका बोलाए लीन, पकड़ा चाहिए। पी है। अब हम जाई? जा नहीं बैठा, हम नाक छिड़कत ऐसे से देखू। हमको तो नहीं देखे शौक ना लागा, कुल नाम को लीपे सही तक होए कि नाही कुल। ठीक है, हम जाते ही अब। जा, तनी के खाना वाना बनाई दे। हाँ, हम नकिया चुआई दू। तू जिन चुआओ, लाबो हम चुआई दे।